मैया, हमरे घर परिवार के सबके खुश रखो, हमरे सास ससुर के खुश रखो, हमरे परिवार पे कौनो अड़चन ना आवे, सबके दुख कष्ट हर लियो। जैसे आपके हर एक पत्ती में हरियाली है, वैसे हमरे परिवार के सबके जिंदगी में हरियाली कइ दो माई। आप एक सहारा है, आपसे प्रार्थना है, सबके जिंदगी में खुशी लाओ, दुख का कौनो जगह ना रहे, सबका जिंदगी अच्छे से बीते, सब खुश रहे अपने अपने जगह। तुलसी मैया, हमरे घर में खूब खुशियाँ दियो, आपसे इहे प्रार्थना है। सही में हम तो जाने रहन बिटिया नाई अच्छी हुई, नाई समझदार हुई, लेकिन बनवारी के बाबूजी का कुल चीजी का परख है। कितनी नीक, कितनी समझदार पतोह हेर के लइके आए हैं। पूरे उनके पसंद करे का अच्छे से ढंग बाटे। हम तो जानी मोट के साथ साथ अकिलियो मोट हुई, लेकिन ना, ऐसन बिल्कुल नहीं बा। कितनी समझदार है, 10 रोज से देखी था, सबके सेवा पानी, पूजा पाठ, कुल चीज देखा सुनत करत धरत है। पूरे सही में बहुत अच्छी पतोह पाए हैं, बहुत अच्छी। दुलहिन। जी सासू अम्मा। पैरी पहना सासू अम्मा। खुश रहा दुलहिन, जीती रहा, जीती रहा, सदा सुहागिन रहा। देखत है ललका जीजी, आज 10 रोज से देखी था बुढ़िया का, ई छोटकी पतोहिया अपने एकदम लट्टू भई लट्टू, आगे पीछे हरदम घूमा करत ही, छोटका दुलहिन, छोटका दुलहिन करा करत ही। हमन तो जैसे करे नजरिया में देखाते ना है। सही कहे ये दखिनाही, नाय रही ना, तब बुढ़िया अपने कुल कइ लियत रही, तब तो हमरन से नाय कुछ कहत रही करे धरे काई। हाँ, लेकिन जब से छोटकी पतोहिया आए बा ना, तब से वो छोटकी पतोहिया जा ई कइ ले, जा ऊ कइ ले, जा ई कइ ले। हाँ, हमन के तो जैसे कौनो रवे नाय बा घरा में। देखो, न जाने का कहे आई बुढ़ंची मटकी से। अभी 10 रोज नाई भा है, सारा काम बूत, घर के खाना पानी, बर्तन कपड़ा कुल संभाल लीस मटकी। हमन जानी तो कुछ नाई आवत हुआ ये करे, लेकिन एका तो सब कुछ आवत है, सब कुछ। ऐसे रहा दखिनाही तो ई सबके दिल में जगह बनाई ली और हमरे सबके दिल से निकाल देई। हाँ, ऐसे सबके दिल जीत लेई मटकनी, हमरे तो कहूँ के ना रही जाब। ई सबके दुलारी या सबके लाडली बन जाई। अम्मा जान कुछ बुढ़िया कही आई ऐसे करे धरे काई। हमन के तो ताकत नाई बा ना, हमरे सबसे कुछ कहता ही भाई। हाँ, कहिया ललका जीजी जानत हईन हुई रहे नाई। करे धरे के अपने परी। चलो हुई जाए दे, कम से कम हईन मटकनो करे गुरुज के का करे खाए। एक दिन अपने दत्ता मार दी हैं, हमन के का है। औ बात रवा का ना, जे बड़ा है जे बड़े रही, जे छोट है तो छोटे रही, क्यों केहू का स्थान नाई छकाए सकत है। ए अम्मा, कुछ काम रहा का? अम्मा, कुछ चाहिए आपका? का बनाए दे अम्मा, का खावा जाए? अरे नाई दुलहिन, कुछ खाए के नाई बा अम्मा, लेकिन जौन तहार बुढ़ऊ बाटिन, उहे कहिन ही ना कि हमरे कति कहि दियो कोई पाता के पकौड़ी बनाई दिए, अने कोई पाता के पकौड़ी बहुत पसंद है। जानी था ना दोनों फलनिया तो बनइहे नाई। ऐसे दुलहिन तुही से कहे परत है, जा तू दुलहिन बनाई देतू तो ठिकाए जात अपन, तहार बाबूजी खाई लेती। हे दुलहिन, तसे माफियो मांगी था दुलहिन, का करी, जैसे डोली कहार चढ़ के आयु, तैसे कामे में भीड़ गयु, सारा घर के काम काज, खाना पानी, बर्तन, यन तेन कुल संभाल लियु। दुइ ठू देवरान जेठान रहे ना रहे, कौनो फायदा नाई भाई। इहो नाई कहीं, नाई महीना खान तो ला, कम से कम 10-15 दिन हाथे मेहंदिया तो कम से कम छूटी जा दुलहिनिया के, तब ओही लागे अपन कामे बूती में भिड़ाई, लेकिन केहू नाई ताकत है, सब तुम्हें भिड़ाई दिया है, यही से दुलहिन माफी चाहत रहन। अरे अम्मा, ई तू उदास काहे होते हो अम्मा? का महीना खान नाई करब त का हम जिंदगी भर करबे ना करब काम बूत? हाँ? अरे अम्मा, हमें जिंदगी भर तोहरे सबके सेवा पाती करे का है। हाँ, तहार बाबूजी के घर परिवार के देखे सुने का है, खवाए बनावे का है, सबके मान सम्मान इज्जत करे का है। और प्यार मोहब्बत से रहे का है अम्मा, तोहरे लोग बहुत अच्छा है। हम तो बहुत खुश नसीब हैं जौन इतना अच्छा, इतना प्यारा फैमिली पाए हैं। और जौन जेठानी लोग के बात करत ही, हमरे आवे से पहले वही लोग करत धरत रहिन ना। अब हम आए गए हैं तो वो लोग के कौन जरूरत है अम्मा करे धरे का? अब हम आए गए हैं तो हम वो लोग से बिल्कुल ना कराएब, वो करे जइहे तो भी हम ना कराएब अम्मा। जानियो, हमार जौन फर्ज है हमें करे दियो, हमें ना रोको अम्मा। नाही आप उदास हो कि छोटकी पतोहिया आई त तुरंत भीड़ गई। अरे आज भीड़ी चाहे बिहान भीड़ी, भीड़े खाए ना, हमें सब कुछ करे धरे का है और हमें खुशी मिलत है कह धई के अम्मा। हाँ, आप ऐसे उदास होके हमार दिल छोट ना कराओ अम्मा। हाँ, हमें बहुत अच्छा लागत है काम बूते करत, सेवा पाती करत, जानियो। अब उदास ना रहो, एक काम करो, जाओ आप दुआरे बैठो बाबूजी के लगे, और हम ही लेके आइत है कोई पाती का पकौड़ी। हाँ, और कुछ खाए को तो बताओ, वो बनाई देई। ए नाही दुलहिन, और कुछ नहीं खाए के। का करी, वो लाए रहन बुढ़ावा कति करे बहुत पसंद है, पतवा देखते ललचाए जाता है। हाँ, तो ई नाते कहन कि जाई कह दी छोटकी पतोहिया बनाए डारे अपन, जा बनाए डारे अपने हाथे नीक के, आज खावा जाए तोरे हाथे के कोई पातक पकौड़ी। ठीक है अम्मा, जा हम बना के लेके आइत है। अरे जेठानी जी लोग, रुका जाए। हम जात रहन कोई पाता के पकौड़ी बनावे बाबूजी के लिए। है, तो आपो लोग के कुछ खाए के हो तो बताई दो, हम वही लागे बनाई देई वहू, हाँ? अरे देवरानी जी, जौन बाबूजी कहिनी जौन जाए के बनाओ, हमरे सबके चिंता ना करो, हमरे सब दाल चावल सब्जी में ही खुश है। काहे से हमरे सबके अजर गजर खाए के तेलहा, तोहरे खाने से मोटका भैंस अस नाई हुए खाए। हाँ तब का छोटका, हमरे सब अपने फिटनेस के बहुत ध्यान रखी था। या कौड़ी पकौड़ी अजर गजर हमरे ना खाई था। हाँ, ना हमरे मोट हुई था ना पातर, हमरे एकदम फिट रहे चाही था फिट। इसे तेलहा मसाला से बहुत दूर रही था, बहुत दूर। तो इसे हमन कती कुछ ना बनाओ, जाओ जे जौन कहा था तौन तेका के लिए बनाओ। हाँ, हमन के कुछ ना चाही। ठीक है दीदी। पतुआ तो बहुत नीक खोज के लइके आए हो बुढ़ऊ, बहुत नीक, बहुत संस्कारी पतुआ है जानो। जब से आई डोरी कहार चढ़ के, तब से खाना पानी बर्तन हियन तियन कुल दिया खातिर या खाता है। दोनों पतोहिया एकदम छटी रहा थी, उन्होंने कही तब चूल्हे के किनारे नाई जात हइन, बर्तन के किनारे नाई जात हइन, कपड़ा के किनारे नाई जानत थी, कहूँ कुल छोड़ा हइन कुल, और सब ई छोटकी पतोहिया कुल कह धई के किनारे कह दिया था, केहू नहीं अगुआ थी। कहत रहन ना बूढ़ा कि बिटिया एक नंबर के है, लेकिन तोही नाई मानत रही बियाहे के लिए। हम जानत रहन कि बहुत अच्छी, बहुत नीक पतोह बाटी। हमरे घरे आए के बाद पूरा हमार घर द्वार कुछ सही सहेज ली, सिर संभाल लिया। अरे बुढ़ऊ है, मोट के नाते भागत रहन, लेकिन हम नाई जानत रहन ना कि इतनी अच्छी, इतनी नीक बाटी, इतना सरसहूर बाटे करे, लेकिन अब आओ बात पता चलत है कि कितनी अच्छी बाटी। कहन कोई पकौड़ी बनाए लो बच्चा, तो गई ही बनाए के लेके आउते हैं। जैसे कहन, जब कहन, तैसे मान गई, कही, "ठीक है अम्मा, जा दुआरे बैठो बाबूजी के लगे में, अब हम जब गए तो बनाए के लेके आन बाबूजी के लिए कोई पकौड़ी।" है अम्मा, रेडी भी होइगा कोई पकौड़ी। अरे दुल्हन, बनाए भाई इतना जल्दी पकौड़िया? अरे अम्मा, पकौड़ी बनावत कितना टाइम लागत है? जा चूल बारेन, जा सानेन, जा बनाए के निकार के छान के ले आयन। अब टाइम लगइबा तो टाइम लागी, झटपट कई के किनारे कई देबा तो किनारे हो जाई। ले अम्मा, देखो कैसन बना है खाई के। लाओ दुल्हन लाओ, ले हो जी खाओ, तार फेवरेट पतोहिया बनाए के लेके आई तारे लिए कोई पकौड़ी। अरे आज तो हम मन भर के खाबे करब। हाँ, हमार पतोह बनाए के लेके आई तो आज हम कही तो पूरा प्लेटवा साफ कई दिया। जब देखे में इतना नीक लागत है तो खाए में कितना नीक लागी। हाँ, आज हम सारा पकौड़ी खा डारब। काहे से पतोहियो हमरे मन का है और पकौड़ियो हमरे मन का है, तो आज तो हम मन भर के, पेट भर के ही खाब। हाँ, हाँ, लियो बुढ़ऊ, लियो खाओ, तुम्ही कत्ती बनबे किया है, लियो खा लियो। अम्मा, और कुछ बना डारी, और जौन कहा तौन बना लाई। ए, नाही दुल्हन, सुबह से तो खाना पानी में बाझी है, अब का बनाई को रहाई दियो, जाओ तू थोड़ा आराम कर लियो, ओकरे बाद में शाम के जौन बने के रही तौन बताई, ठीक है? ठीक है अम्मा। हे जी, हमें छोड़ा जाए, छोड़ा जाए हमें। नाहीं बा बाबूजी के नाश्ता के जूनी हो जाई। कब नहा, कब नाश्ता बनाई, कब का होई। आ तू हमें पकड़े हो, छोड़ा हमें, हमें जाए दिया। अच्छा, तुम्हें बाबूजी का बहुत चिंता है, और हमार चिंता नाहीं बात है, हाँ? कि मर्द का चाहत है, का नाहीं चाहत है, और भागत हो। मान जाना रनिया, सुनो। ठीक है, ना जाए दियो बाद में, हमें जाए दो, नहीं तो बहुत टाइम हो जाई। ज्यादा तो नाहीं हो, बूढ़ बुजुर्ग हुए, जवानी के देर हो जाए चली, लेकिन उनका देर हो जाए तो नाहीं चली, दवाई दर्पण खाए के रहत है। जाना तो सुगरहा मनई है, सुगर के दवाई बिना खाए उनका नाहीं चलत है। तो नाश्तो पानी जूनी से देख चाही कि नाहीं देख चाही, तो हमें जाए दियो ना जी, जाए दियो। रुक जाओ कही था। नहीं जी, हम रुके वाली बेटी नाहीं। अब का सब सोची, हाँ? अब बाबूजी का सोची, अम्मा का सोची है? ये देखो अभी छोटकी पतोहिया तो अभी कमरवे में की नाहीं निकरी। जाए दियो हम, हाँ, हमें बहुत देर हो जाई। जाने हो, जाए दियो। अरे सुना भाई जी, यही में ना सबका चिंता रहत है पूरे परिवार का और खास करके बाबूजी का, लेकिन हमार चिंता तो उनका बिल्कुल नहीं रहत है कि मर्द का चाहत है, का नहीं चाहत, हरदम भाग जाली। तो खैर कौनो बात नहीं, आज नहीं तो बिहान हाथे अइबे करी है। हाँ। बाबूजी, सुगर दवाइया खाया? हाँ दुल्हन, खायन। हे बाबूजी, हे ले पकौड़िया चाहवा खाई लियो। हाँ, तुम्हें पकौड़ी बहुत पसंद है ना, इसे हम आज पकौड़ी तारे लिए बनाई दिया है। अरे बुढ़ऊ पायो, हाँ? हमार पतोहिया कितना ख्याल रखत ही हमरे बुढ़वा का। हाँ, दुई ठो और पतोह ही हमरे घरा में, लेकिन कबो ऐसन ख्याल न रखे वही हमरे बुढ़ऊ का। हाँ, ना हमरे, जब से हमार छोटकी पतोह आई, हमरे दोनों जने बहुत ख्याल रखा थी। सही में सौभाग्य से बेटवे मिला था, बहुत भाग्यशाली से ऐसन पतुआ हो। बहुत किस्मत वाले हम, हमार बुढ़ऊ हइन, जौन इतना नीक पतुआ पाएन। चला दुई ठो नाई सही तो कम से कम छोटकी पतोहिया तो हमार समझदार, सुशील है, संस्कारी, कितना सबके सेवा पानी करत है। दुई जनी है माई लोग, बड़ी बड़कवा है, उनका तो और अकिल बुद्धि नाई बात है। हाँ, लेकिन हमार छोटकी पतोह केहू नाई अगुआ रहती, कौनो तक की तुक्का पटदारी नाई। हाँ, कुल काम कई के किनारे कई देती। देखा, हमारे बुढ़वा का चाय पानी नाश्ता पूछे, हमार पतोहिया पहले लइके रेडी बाटी। हाँ, आज तक ऐसन कबो नाई हुआ रहा, जल्दी हम अपने मर्दे का दे नाई देत रहन चाय पानी, तौदी के दियत नाहीं रहा, पावत नाहीं रहा हमार बुढ़वा चाय पानी नाश्ता। लेकिन जब से हमार छोटकी पतोहिया आई, तब से हमें तो कुछ करही धरही नाहीं परत, देखाई सुनाई नाहीं परत। यहाँ तक कि बुढ़वा के देख रिया कुल इहै करत ही, खाना पानी, चाय नाश्ता, कपड़ा लत्ता, छाटब कचारब कुल देखत सुनत ही। नाहीं तो दुइ जनी वह माई लोग रही, छाट लियत रही और बुढ़वा कपड़ा बहाई दियत रही। ओकरे बाद में हम जात रहे नहाए, तो वही लागे अपने बुढ़वा का आपन कपड़ा धोए के किनारे करी, नाहीं सब परा रह जाए, वही में कीड़ा मकोड़ा रेंगे लागे, लेकिन मजाल हुए कि नहीं धोए छाट दिए, कहियो नाहीं। हाँ, लेकिन कहा नाहीं है, भगवान के यहाँ दियर हान दियर नाहीं है, दुइ नाहीं नीक मिली, लेकिन तिसरकी तो नीक मिली। मेरा बुढ़वा के चॉइस बहुत अच्छा है। आज ना किहे होतन बियाहवा, तो बहुत पछताए के होइ जात कि काश उहे कइले होतन तो नीक रहत। देखो, कितनी नीक पतोह पाए हन, बहुत अच्छी, हमार पतोहिया बहुत अच्छी। अरे बूढ़ा, काहे वहाँ खड़ी हो? अरे बुढ़ऊ, उहे देखित है कि बैठे बैठे बुढ़ऊ का नाश्ता पानी छोटकी पतोहिया से मिलत है, तो उहे देखे लागेन हम खड़ी होई के। हमार छोटकी पतोहिया केतना ध्यान देती बुढ़ऊ का। अरे अम्मा, अब ससुर हमार हुए तो आखिर ध्यान के देई? हमें तो देख परी। है दुल्हन, सिर्फ तोहरा ही ससुर हुए और दुइ जनी घर में हई, उनके नाहीं फर्ज बनत है कुछ? अरे नाहीं भीतरा तो कम से कम बहरवा तो देखे के चाही कि नाहीं? सास ससुर के अपने देखे के चाही कि नाहीं? बाहरे दुइ ठी चउआ चांगर है, हम ना सानी घासी चलाई दी। बच्चा, जब से तू आई तब से तू ही कुल थामे है, कुल करत धरत है, हमें तो कुछ नाहीं करे धरे परत है। लेकिन उन्हों सबका फर्ज बनत है कि नाहीं बनत है कि ला भीतर छोटकी करत है तो बहरवा हमरे ही कई लेई, एक जनी सास ससुर के पीछे लाग जाई। कुछ नाहीं, सब अपने अपने से मतलब, अपने अपने कमरा में खाए के पाए जात ही, जुट जात ही, एकरे ने खाए किनारे कइ जात ही, बर्तन ढकेल देत ही, माजे चाहे ना माजे, पड़ा रहा है भैया मतान। लेकिन बच्चा, जब से तू आए हू, तब से सब संभारे हू, यहाँ तक कि उन्हों दोनों जने के संभारे है। अरे अम्मा, अपन आशीर्वाद दे के ऐसे हम करते रही, और जौन हमार फर्ज है हम निभाते रही। हाँ दुल्हन, खुश रहा, हमार आशीर्वाद हमेशा तोहरे साथे रहे। अम्मा, अपने नाश्ता पनिया किहू कि नाहीं? हाँ दुल्हन, दबनवा दिए रही, किहे रहे ना। ए बाबूजी, अपने नाश्ता पानी कर लो, ओकरे बाद हम जाई तो खाना पानी बनाई के और लाई तो खाब पानी देई था तोहरे दोनों जने का। हाँ दुल्हन, ठीक बात है, हम नाश्ता कर लिया था, ओकरे ने ले आओ खाना खाए के, और थोड़ा जाइए हम खेते बाड़ी को टहरी आई। ठीक है बाबूजी। वाह मटकना वाह, जब से आई सबका सेवा पाती कई के सबका दिल ही जीत लिया है। सही में एक दिन ऐसा नहीं कि हमन के कौनो कदर नाहीं रही, हमें सबके बारे में का सोचबे ना करी। ऐसा ना हुए कि सेवा पाती करत करत सारा धन दौलत बुढ़िया बुढ़वा यही के नामे लिख दिए, हमन खोखा होई जाई। ऐसे बहुत मनई कहलिन, जे हमार करी, जे हमार लियाई। का पता ही मटकी के नामे सारा धन दौलत लिख दिए, तो हमें तो भीख मांगे लायक होई जावा जाई। चली तो दखिनाही से कही था, चरई तो हमरा सब कुछ ना पाइब। अरे रे दखिनाही, कुछ सोचत समझत है कि नाहीं? ऐसे मटकनी सास ससुर का सेवा पाती कई के सारा धन दौलत अपने नामे ना लिखाई दिया है। ऐसा ना हुआ कि हमन के भीख मंगावे लायक छोड़ा है। हम हमारे लड़कन कुल कटोरा लेके सर के भीख मांगा जाए। हाँ? का हुई रे? अरे, हम इतना टेंशन में हन त तेरे खिखई छूटत है, खिखियात है तै, हाँ? कही तब आए कि सही में मटकनी मोट बा, ओकर दिमगवा मोट होए चाही ना, लेकिन मोट तोर दिमगवा है, पातर होई के तब आओ। हम तो कही तो तोसे बतुआब, तोसे बोलब, तोसे बताएब, कोनो चीज ना कुल बेकार है, काहे कि ते कुल हंस के लइयत है, तोरे तो कुछ समझ में आवत ना है, एकदम बायल है, बायल। अरे ललका जीजी, काम दवाउन, काम दवाउन, हाँ ललका जीजी, इतना टेंशन लेबू ना, त मरी जाबू। तकिया धना दलतिया बेलसी, किया बेलसी, आ? तार पुतवा? अरे जवान आयु बेल चलियाओ, खा जी लिया, घूम टार लिया, टेंशन लइका नाहीं, टेंशन फ्री, टेंशन फ्री वही काम रे यार। अगर करत हइन मटकनो सास का सेवा तो ठीक है भाई, लेकिन ससुर का सेवा, ससुर का सेवा करब अन्ने पड़ जाई भारी। वो कैसा है? वो का कहा चाहत हो तू? ए ललका जीजी, जौन हमरे दिमाग में चलत है ना, तौन तोहरे दिमाग में कबो आई नहीं सकत है। हम यहाँ तक नहीं सोचित, हम बहुत दूर तक सोचित है। हाँ, काहे से ना कि मटकनों के ऊपर जौन गार आवे वाला, जौन पहाड़ टूटे वाला है ना, तौन टूटे लेकिन ना है। वह का हमरे सबके धन दौलत से बेदखल करी है। हाँ, हमन न कह दे वरना घर से आई धन दौलत से बेदखल तो हमन के कबो न कह पाइए हुए। कई नियम मटकना जितना सास ससुर का सेवा करे का है, काहे कि अब ई सेवा पाती करे का मौका ना पाइहे मटकना। हाँ। ते काहे का चाहत है और करे का चाहत है? बस देखा करो ललका जीजी कि हम करे का चाहित है। हाँ, काहे से हम बताए ना सकी तो तुम्हें हम कह के दिखाए सकी था। अरे, तोहरा दुनो जनी यहाँ पछोरवा बैठी हियो? का हुआ अम्मा? कहा तू यहाँ बैठ के दुनो जनी, का हुआ अम्मा? मने बेचारी करत करत थक जाती है अकेला। तोहरे नाहीं सोचते कि ला थोड़ मोड़ हमरहू कराई लेई, हाँ? उ कहा तबे करवैबू, अपने से नाहीं करवाए सकत है। मने हमार, हमरे मर्दे का है, सबका परिवार के खा पानी, कपड़ा लत्ता, माजब धोई कुल। जब से डोली कहार चढ़ के आई, मेहदियो नाहीं छूटा, तब से भिरान ही। अरे दूध के दोनों जनी नाई सोचत है तनको कि ला थोड़ा मोड़ा हमरा ही कराई लियाई, हाँ? अरे अम्मा, जानित है तहारा बाबूजी के लाडली पतोहिया हुए करत धरत बा, लेकिन हे अम्मा, जवन हमरे देखित है ना तवन शायद तू ना देखत हुआ बाऊ। हाँ, काहे से जवन तहार सेवा पानी करत है ना तो ठीक बा, लेकिन बाबूजी का सेवा पानी करत है तो ऐसा ना हुए कि सेवा करत करत मेवा पाई जाए। का कहे का चाहत है दुलहिन? कहे ई चाहत है सासू अम्मा कि छोटकी पतोहिया तुहे सेवा पाती देखात है, काम बूते देखात है, लेकिन जौन हमरन के देखात है तौन तुहे नाई देखात है। हाँ, यही से तुहे बतावे चाहत है। ऊ का दादा, तोहरन का देखात है, हमें नाई देखात है? इहे, इतना छूट नाई देक चाही। अपने हुआते अपने मर्दे का सेवा पाती पतोहू से करावत है, ई उचित नाई बनत है अम्मा। अच्छा, तब ई चाल है एकर। अपने हुआते अजा छोटकी पतोहिया सेवा पानी करे, आखिर काहे करत ही, ई नाई सोचती हूँ। ओकरे बाद में हमहू तो पतोह होई, हमरे नाई जाए सकी त ससुर के किनारे, लेकिन हमने नाई जाए था। हमरे उ कुल मेर का हइये नाई तो का करब? भले से हमरे दू चार काम बूत कम करी थे, लेकिन हमरे उ कुल मेर के नाई है। कुल मेर कैसन? का तुम्हें खुल के बताई? इतना बताई दिन बूढ़ा काफी नाई बा का? अब पूरा कई बारी किस्त में बैठा समझाई तो हमें इनका इतना पास टाइम नाई बा। अपने तो कहते ही काम बूत नाई करती हूँ, तो हमरे जाए तो काम बूत करे बूढ़ा। यही कहे दखिनाही, चल, चल हमरे सब काम बूत करे जाए, हाँ नहीं का? अभी तक हमरे करत रहन तो केहू नाई देखात रहा। हमरे सब बैठ गए ना 10-15 रोज से, तो सबका देखाए लाग, आँखिन गाड़े लाग। चल करा मारा जाए, धरा जाए, चल। केहू नाई करे धरे दिया जाए, हमरे ही करा जाए, चल। हाँ, चलो ललका जीजी। बूढ़ा के अंदर तो चिंगारी डाल दिया ही, बस आग लगे के बारी है। हाँ, हमरन का मटको चली रही नजर से गिरावे। अब हमरन के देखो कि ऐसन चाल चलब, ऐसन षड्यंत्र रचब ना कि मटकना सबके नजर में गिर जाई है, और खास करके बुढ़िया के नजरिया में। हाँ। मझली का कहे का चाहत रही आखिर? वही काम का ना धाम का, खाए का हराम का, इनका बड़ा बातें आवत है। बेचारी करता धरता ही ओकरे पर जौन पावत ही तौन इंजमवा लगावत ही। कुल मेर हमार पतोह नाई है। हाँ, सेवा पाती करे थी और अच्छे है सास ससुर के, अगर जे नाई करी सेवा पानी ते जानो चारों धाम नाई करी। क्या करता है ना तो इनके नजर में सब बुरे है। हाँ, नहीं का? ये क्या हुआ दादा? ये क्या हुआ? जहाँ हमारे घर में घुसरा जाता है। अरे बुढ़िया, हमें नहीं पहचानियो? हम हुआई, हम फलाने। ये दादा, ये दादा, तू हा बुढ़ऊ? ई कौन मेर का कुल हुलिया उलिया बनाई लिया है आपन तू? आ? ई मछिया दरिया काहे बरवा कुल करिया काहे लाया? अरे बाबूजी, अब तो बहुत सुंदर लागे लागे हो। हाँ? Thank you, thank you दुलहिन, thank you. मने कवन जरूरी रहा तुम्हारी कुल करवावे धरवावे का यार? ई उम्र पे तू बार कुल करिया कराए आयो, सब देखे वाले काव कहिए, हाँ? काव कहिए कि देखो बूढ़ बुजुर्ग भए, बुढ़वा सठियाए गए का? कुल जाए के अपन बरवा करिया कई के चला आए। या बूढ़ा, कवन हम बुढ़ान है, कौनी ओर से तुम्हें बुढ़ान देखाइत है? अबे तो कुल हमार उमरिये बाकी है, हाँ? का हमें खुश रहे का हक नाई बाटे? हाँ, बोला बूढ़ा, शौक करे का हक नाई है? और कहा नाई है, फैशन और शौक में ना कौनो उमर नाई देखा जाता है। फैशन सबके करे के चाही, जितना कर पाओ फैशन उतना करे के चाही। ई के तुहे बताए दीस बुढ़ऊ? आज तक जे निक ना एक ठो चप्पल नाई पहिरत रहा, ते आज ऐसन बात काहे बोलत है? यह तो बात है बूढ़ा, ई एहसास हमें हमार छोटकी पतोहिया कराइस कि शौक फैशन जिंदगी में बहुत जरूरी है बूढ़ा। ई छोटकी पतोहिया हमार कहबो करिस कि जाए के मछिया अछिया कुल बरवा करिया के आओ बाबूजी, तो हम दौड़ के गए कुल करिया कराए आए। ई छोटकी पतोहिया कहिस तोसे मछिया बरवा कुल करिया करावे का? आ तू जाए करिया कराए आए? अरे, अरे, छोटकी पतोहिया, और का अम्मा, हम ही कहन बाबूजी से, चार दिन के जिंदगी बा, काहे ना शौक से फैशन कई के जी लिया है। भाई तक हमरे ससुर जी नाई फैशन वैशन करत रही, नाई शौक से रहत रही, नाई इतना देखत भालत रही अपने आप के। तही से हम कहन कि बाबूजी जाओ तू अपन मुछ वछ कुल करिया कराया और निक निक कुर्ता खरीद लिया और धोती वोती बढ़िया के ले लिया और खपटन चमन चवई के रहो। हाँ, कौधी का आखिर मनई के जिंदगी है, जब तक रहे तब तक तो मनई ठन बन के रहे। अम्मा, गलत कहन बताओ? नाई, नाई दुलहिन, तू आ तहार बाबूजी कहाँ कबो गलत कहते हैं। गौवा भर में जब हंसी मजाक उड़ी ना, तब फिर वही लागे जाने। यही जे ससुर का नाती हंसी मजाक उड़ावे भी उड़ावा करे। चार दिन का जिंदगी है, काहे ना हम शौक सिंगार से रही। तोहरे शौक सिंगार नाई आवत बूढ़ा, तो का हमहू ना करी? हम करब, हाँ, हम करब। इह लिया मोरे मैया रे दादा रे दादा, ई बुढ़ौती में बुढ़ऊ का जवानी छाए बा। गइन मछिया दरिया बरवे में कुल डाई पतवाए आइन। ही मेरा दखिनाही, कबो हमरे सबके सास ससुर हमें के बात नाई मानिन। जौन ई मटकनी कहत है, तौन ई ससुरा ससुइया कुल मानत आइन। एकदम अपने मुट्ठी में कइ लिया थी, मुट्ठी में, एकदम अपने अंगुरी पे नचाई। नचावे, नचावे मटकना भतार काटा, देखी त कैसे नचावत हईन। हाँ, चिनगारी त बोई दिहन बूढ़ा के दिमागी में, बस आग लगे के बारी। तेजी से लागी। काहे से बुढ़ऊ का मोछिया और जौन बरवा बा, कुल करिया होई गवा ना। अब दिमाग में धीरे धीरे उनके ना दीमक के निहाई चाली, तब फिर वही लागे मजा आई हो। ललका जीजी, तू घबराओ ना। हाँ, ऐसा षड्यंत्र रचब ना कि कब हम चाल चल दियब और कब हम चाल में पास होइ जाब, ये लोग के भनक तक ना लागी। ए बाबूजी, चला हम तो चड्ढी बंडी दइ देई, ओकरे बाद में तू नहाई आओ। हाँ, बार बार कटवाए के कुल सेट कराए के डाई वाई लगवाए के आए, आओ, चला। हाँ, दुलहिन, चला दइ दिया, हम नहाई आई। आही रे मोरे मैया रे दादा रे दादा, ई कुल काव देखित बाटे रे बउआ? हाँ? हमार तो कोनो जरूरते नाई बा बुढ़ावा के। कहूँ मझली के बतिया सच तो नाई बाटे? हाँ? कहूँ अंदर अंदर एनन गुअल तो नाई पकावत हई? आज तक हमरे कहे बुढ़ावा एक ठो पैंट शर्ट नाई खरीद के पहिरे होई, जौन की पतोहिया के कहे जाके शर्ट पैंट चप्पल नीक खरीद के ओकरे बाद में डाई वाई पोतवाए के चला आए, जवान बन के। आखिर काहे नाते? कुछ तो बात बा जरूर है, तब ऐसन करत बा बुढ़वा, ना ऐसन करत नाई रहा। सही पकड़ियो अम्मा, एकदम सही पकड़ियो। का कहबे करी अम्मा, ससुर हुए, देवरान हुए हमार, तही से कहा सुनत कुछ बनत नाई है। जब तोहरे नाई देखात है तो अब हमरे सब का वही कह सकित है, नहीं रे ललका जीजी? हाँ तब का बताओ अम्मा, तोहरे हुअते बताओ जिंदा है जौन तोहार कौनो रवा नाई बाटे, और तो और तोहार मर्दे नाई रवा की है भाई। चड्ढी बंडी पतोह से मानत है कि अपने मेहरारू से मांगत है, हाँ? देखो, पतोहिया दियत है, ससुरा भागत बा पीछवा, और जौन पतोहिया कहिस तौन ससुरा करत बा। ई कुल मतलबवा समझ नाई पावत ही सासू अम्मा, हाँ? केतना तुम्हें बारीकी से समझाई। पहिले तो काम कइके दिल जीती ही, ओकरे बाद में अब ससुरा जीते चाहत ही। बस करा, बस करा, तोहरे दूनो जनी कुछ भी बोले जाता है। जल्दी ना अपने आँखी से ना देखब, ना काने से सुनब, तौदी कौनो बाती पे विश्वास ना करब, जानियो, बड़ी आई हूँ। काहे नहीं सास ससुर के केहू देखा सुना था, ऐसा ना कहो। हाँ, पतोह हमार बड़ी अच्छी बा है, ऐसन कौनो बात नहीं है, तोहरे सब बहुत बोलत है। ये ना करा बूढ़ा, हमरे सबके बात ही विश्वास किया, तोहसे कहा था कि हमरे सबके बात के विश्वास करो। जब तू अपने आँखी से देखियो, काने से सुनियो, तबे विश्वास करियो, ना तो हम इनके बात विश्वास ना करियो। चलो देखी, नाही बूढ़ा के मुँह लागे बेकार नाही बाटे। बूढ़ा तो हमन के बात विश्वास करिए नहीं, उन्हें सिर्फ अपन छटकी पतोहिया नजर आवत ही, तो वही नजर आवे। एक दिन छटकी पतोहिया के रूप में सतनिया नजर आवे लागी। चल। हाँ? आहि रे मोरे राम, अरे राम, ई कुल का देखी था, का सुनी था, कुछ समझ में नाही आवत बा हमरे। बुढ़ऊ त हमार सूतत हईन, तान के, ये त हईन कुंभकर्ण के नींद। हाँ, बस होता वही नाश्ता पानी के जून। ये उठे बुढ़ऊ के इनके छटकी पतुआ लइके दौड़िया नाश्ता पानी। अब देखी त आज कैसे नाश्ता पानी लइके दौड़त है। ई जवन चाल चलित है ना, ई चाल आज हमें सबके कामयाब होइके रही। हाँ, जवन बूढ़ा देख नाई पावत है ना अपने डबल बैटरी से, उन्हें आज हमरे सब देखाए के ही छोड़ब। सही कहे दखिनाही, देखा जात बाई मटका ना चाल के बाद कैसे धन दौलत का मालकिन बनत ही न केलाई। हमरे सबके धन दौलत आ रही हर पे, सेवा पानी कई के मेवा खाए आ रही ना, देखा थे मेवा खाइए कि मिर्ची खाइए, वो तो भगवाने जानी। ललका जीजी गिराई दिया है तलवा। अब चलो, चलो, भाग चला जाने, केहू देखी ना, तो हमरे सबके सारे प्लान पे पानी फिर जाई। हाँ, सारा प्लान चौपट होई जाई। सही कहे दखिनाही, हमरे सबका प्लान ना चौपट होए के चाही। काहे से बुढ़ऊ भी जाग सकत हई और छटकी पतोहिया उनका कभी भी आ सकत ही। चल, चल, निकल लिया जाए यहाँ से। हाँ, हाँ, चलो ललका जीजी। दुलहिन, ए छोटका दुलहिन, हम उठ गई हो। आई थे बाबूजी। ए बाबूजी, उठ गयो? लियो, आज तोहरे कती हम गोभी का पकौड़ी और साथे में चटनी और ई मरचा भुजा आई तोहरे कती। लाओ दुलहिन, लाओ खाई लेई, भूख तो बहुत जोर का लाग है, ले आओ। अरे दुलहिन, अरे दुलहिन, ठीक है तू? हाँ बाबूजी, हम ठीक हन। का तो बारम्बार बच गए, नहीं तो आज बहुत तेज का चोट खाए गए हुआ था ना। हे अम्मा, अम्मा हो, तू हमरन के बात के विश्वास नाहीं रहा ना अम्मा? तो देखो, अपने आँखी से देख लियो अम्मा कि कौन रंग रलिया हुआ था यहाँ, कौन गुल खिल जात बाटे। आहि रे मोरे मैया रे दादा रे दादा, ई कुल का हम देखी था है, ई कुल का हम देखी था रे रमवा। भगवानवा, ई कुल देखे से पहले काहे नाहीं हमें के उठाए लिया है? काहे नाहीं उठाए लिया रे रमवा? उठाए लाए भौजी, लिवा, का ई बात सच है? तो तोहरो लोग देखे है? अब या भैया, झूठा काहे केहू बोले जाई, हाँ? कहूँ तोहरे मेहररुआ से केहू दुश्मनी थोड़ी ना बात है। अब हमरे सब अपने आँखी से देखे हैं कि तोहर मेहररुआ बाबूजी के ऊपर चढ़ी बाटी, एकदम दोनों जने खटिया पे परा हैं बेसरमान के तरह। हाँ, सही में विश्वास करो भैया हमरन के बाती पे, अ ना विश्वास हो तो जाओ खुद ही देख लियाओ कि दोनों लोग का करत हैं। अरे देवरू, यस नाई देवरानी के अपने कब्जा में कइ पायो तू, हाँ? इतना नाई छूट दइ दिए चाही कि वो अपने बुढ़ऊ कहीं पटाई लिया है। मने जौन में सीन चलत है ना, वही देख लेते ना, तो तू ही हैरान हो जाते हो। या कहा बूढ़ा का हार्ट अटैक नाई आए, आ नाई दूसर के देखा हुआ तो ही लागे मरी जात। उ रंगरलिया मनावत है दोनों जने खटिया पे सूत के। अरे तो तोहरे लोग अपने कपारे पे चढ़ाए के रखे रहे हो ना वंदे। अरे बूढ़ा चढ़ाए रही, चलो सही रहा, लेकिन बुढ़ऊ तो कपारे पे चढ़ावत चढ़ावत अपने ऊपर ही चढ़ाए लिहिन, जानो देवरानी जी का। यस हरामजादी निकल गए, हम नाई जानत रहे, हम तो जानत रहे बहुत अच्छी सीधी साधी है, हाँ? तबे तो मर्दे के उन्हें कुछ नाई देखात बाटे। सूत उठ के उठे नाई कि बाबूजी का ई देखा, छोड़ो, उनका खाना पानी का टेम हुआ था, उनका नाश्ता पानी का जून हुआ था, ई ऊ छोड़ो, बाबूजी का ई देना है, बाबूजी का ऐस करना है, वस करना है। मर्दे कौनो ख्याले ना है, बाबूजी का बहुत ख्याल आवत रहा उन्हें। या भैया, एक बात नाई जाने, जौन तोर बाबूजी है ना, सब मोछ दाढ़ी कुल बार बार कुल करिया कइ आइन, डाई लगवाए आइन मुड़ी पे। सब तोरे मेहररुआ के कहे से सब। नाई में नाई रहे तोर बाबूजी एकरे आए से पहले, हमार बहुत बात मानत रहे, हमें खियारत रहे, लेकिन जब से तोर मेहररुआ आइस तब से हमें हेरते नाई है, हमें चिन्हते नाई है, हमें पहचानते नाई है। ये बाबू, तोर मेहरिया हमार दुख सुख का सहारा छीन लीस, हमार बुढ़ापे का सहारा छीन लीस। अरे दादा हो, बहुत जुलुम होइ गया हमरे ऊपर ही बियाह कई के। ना का हम बियाह करन बुढ़वा देखल हमें जान, तबे बुढ़वा लइके आ रहे अपने मन पसंद का। ये दोनों पहले ही से घोल पकाए रहे मैं जान। हाँ, यस निकर जाई, हम नाई जानत रहेन दादा, ना ऐसन पतुआ का, ऐसन कुलच्छनी पतुआ का अपने घर के बहू कब्बो ना बनाए हुआ तन, कब्बो ना। या दुलहिन लोग, का हुआ अम्मा जी? लाख तोहरे लोग कामचोर है, लेकिन दुलहिन लोग तोहरे लोग छिनरी नाई हो, बुढ़ रखनी नाई है रे दादा। नाई जानत रहेन जितना काम धाम करत ही, जितना सेवा पानी करत है, कुल के पीछे ओकर चाल है, तो हमार मर्दे राखे के उतारू होइ गई। अरे बाबा, ये अब हम कहाँ जाब? हम तो घर के रह गए न घाट के। मार बुढ़वा यही पुरनिया हुए में हमसे छीन उठा। जवानी में गए हुआ तो तना नाई उ रहत, लेकिन बुढ़ापा बेला में हमार साथ छोड़ दी रे रमवा। अब हम का करब, का करब अब? हम कैसे जियब अपने बुढ़वा बिना? हमार बुढ़वा तो चकाय लीस पतैया, चकाय लीस रे दादा। ए अम्मा, अम्मा, रोओ ना, टेंशन ना लियो अम्मा, भाई हम हई, हम हई अम्मा, हम सब देख लियब। और बाबूजी का केउ छकाए पाई, टेंशन ना लियो तू। हाँ, अब ये घर में रहिहैं तब ना बाबूजी का छकाए पइहैं। देखी तो हमरे हुआ तो कैसे घर में टिकत ही ना, कैसे उन्हें हम रहे दिए था है। हाँ, उन्हें अपने जिंदगी से, अपने घर से हम निकाल के रहब अम्मा, तू बिल्कुल टेंशन ना लियो। हम तू ऐसे रोवत ना देख सकी था है। हाँ, तोहरे और बाबूजी के बीच में केउ ना आ सकत, अम्मा केउ ना आई। बस देखा करो हम का कही था। अरे वाह रे छटकी वाह, का चाल चले, सांप भी मर गया और लाठी भी नाई टूटा। हाँ, हमरे सब कैसन चाल चल दिहन, ये लोग जानू न पाएन कि सब चाल के पीछे हमन के हाथ रहा। बस ललका जीजी, अब करे सुने कुछ नहीं रह गया है, बस अब देखत ही जाओ कि कैसे देवरानी जइया बाहरे या घर से, ओकरे बाद में हमरे सब के जहाँ स्थान रहा, जहाँ रहेन हमरे सब वहीं रहा जाई, और ई घर के मलकिन भी हमरे दोनों जनी रहा जाई। हाँ। अरे जी, ये ऐसे काहे हमार कुल सामानवा मना कुल लाइके बहावत है? बेगवा गवा बक्सा से का कुल लाइके बहरवा बहावत है जी? का होई गए तू है? ये का होई गए हो? का होई गए तू है? सामानवा घर ना फेंके खाए। अब भाई हम तुहो का घर से निकाल के फेंके खाए। ये का कहत है जी? अरे बाबू, का होई गया? काहे पतैया के घरे से निकालत है? हाँ? का होई गया का तोरन का? ए बाबूजी, आप ना हमरे दोनों जने के बीच में बोलो ना, तबही ठीक है। जहाँ खड़ा हो, चुपाई मार के खड़ा रहो बस। हमरे सबके जिंदगी में दखल अंदाजी दे के जरूरत नहीं बाय। अरे, ऐसे कैसन बात करत है तू बाबूजी से? आ? ऐसे बात करे के चाही? बच्चन का ऐसा नाई बाबूजी से बात करे के चाही, शोभा नाई देत है हो जी, नाई शोभा देत है। अच्छा, बाबूजी से हम ऐसे बात नाई करे के चाही, शोभा नाई देत है ना? हाँ जी, शोभा नाई देत है। अच्छा, तो का तुम्हें बाबूजी के साथ रंगरलिया मनावे शोभा देत है, बेशरम औरत? ई का कहत है जी? ऐसे कैसे तू बोल सकत है? छी, छी, ऐसन तो हम सोच भी नाहीं सकी था। और तू बोले के भी थोड़ा सा भी नहीं सोचत है कि हम का बोली था? हाँ? ये तू का कहत है जी? ये कैसन बात करत है? ज्यादा ड्रामा ना करो हमरे सामने, सब हमरे समझ में आवत है, सब ड्रामा करत है तू। हाँ बाबू, ड्रामा तो करते है, एक नंबर ड्रामेबाज औरत है। निकाल दे का घर से। नहीं हमार जिंदगी, हमरे बुढ़वा की जिंदगी तबाह कर दी। ई बूढ़ बेला माही हमरे बुढ़वा फंसावे, भतारी काटो। निकरी जा हमरे घर से, नहीं बहुत बुरा खाई जाई। कपारे चढ़ाई लिया गवा गना शुरुए से। सोचा गवा गा, चलो गरीबे घर के बिटिया हो, मानो जानो महाओ। सेवा पानी करत ही, खा पानी देखत ही सबके। एको काम नहीं करे दिया थी कहू के। हमहू नहीं करे धरे देती, लेकिन ये अंदरे अंदर घोल पकावत हई। हाँ, अंदरे अंदर ये खिचड़ी पकावत ही। और देखो दूसर केहू के नहीं पारी, हमार बुढ़वे पाई गई है। मटका भतार काटो। जौन हमरे बुढ़वे के पटाए नहीं गई, रंगरलिया मनावत रही। खटिया सूत के, सारा लिया धोए धाए के कुल जौन पी लिया आयु। यस लिहाज नहीं बटा तारे अंदर, इतना तू बेशरम होई गए रही। और तू का नहीं मिला रहा, बुढ़वे मिला रहा जौन पटाई लियो। कान खोल के सुन लिया, तू हम अपन जिंदगी तो ना बर्बाद होए दिया है। जानू, निकल जा हमरे घर से, हमरे बेटा की जिंदगी से। हाँ, हम तुम्हें अपने घर में एक छिन ना रखब, एक छिन। ये काव कुल का होई का है? मैं पता ही काहे कुल लील करत है। आह, आह। चलिए जाओ, नहीं वैसे पहले कुछ अनहोनी होई जाए ना, हमारा हाथ उठी जाए, निकल जाओ हमरे घर दुआर से, हमरे जिंदगी से निकल जाओ। तोहार कौनो काम नहीं भैया घर में। हाँ। हे जी, तू गलत समझत है जी, ऐसा कुछ नहीं है, ऐसा कुछ नहीं है जी। या बाबू झूठ बोला थी, झूठ बोला थी, हमार जिंदगी खराब करे उतारू बाय बा। यही नाते ही झूठ बोला बा कि घर में रहे के मिली तो बुढ़वा के साथ रोमांस करे के मिली। हाँ, अरे बाबू, लतवन मुकवन मार के का खदियारा घर से, का राखेव ना अपने घर में। ना हमारी बूढ़ बेला जिंदगी खराब कर देई। जवान ठान होतन तो चाहे जवनी वर बाई बिलाए जातन, बूढ़ बुजुर्ग भय का जाब रे दादा। अरे भगाओ भैया, यका भगाओ, हम अपने आँख से देखे हैं, भगाओ। हमें अपने महतारी पूरा भरोसा है, हमार महतारी झूठ नाहीं बोल सकती। चार दिन का आए तोरे पर हम विश्वास करी, हाँ? हम तो जाने रहे तू तो बड़ी नीक है, सबका घर परिवार के सेवा पानी करत है, काम काज करत है, देखभाल करत है, लेकिन नाहीं जानत रहे कि अंदर अंदर इतना घोल पकावत है तू। तू हमरे, छी, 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 हम अपने मुँह से कहा शर्मिंदगी महसूस हुआ है। पता नहीं कैसे मन ये सब कई डारत है। कही तो बा, चली जाओ अपन झोला झंडी उठाए के, निकल जाओ हमरे घर से, निकल जाओ। बाबूजी, ये इतना गुस्से में है कि हमार बात कौनो सुने के तैयार ही नहीं है। हम का ऐसन करी कि हम जौन या घर में रहे के मिले, हम या घर से दूर नहीं जाए चाहित है। ना या घर में ऐसन तूफान आई, ऐसन आफत आई कि आवे, लेकिन ना है, नहीं, नहीं, हम आफत आवे ना दिया। हम या घर से जाबे ना करब, जाबे ना करब हम। हम बिल्कुल नहीं जाब, हमें कुछ ऐसन करे के पड़ी कि हमें घर में रहे के मिले। हाँ, हम बिल्कुल नहीं जा सकी थे घर परिवार के छोड़ के, बिल्कुल नहीं। हाँ, सोचत विचारत है, निकलत है कि नहीं यहाँ से? हाँ, बोला, जात है कि नहीं? नहीं जाब, तोहरे कहे चली जाब, ऐसे अब चली जाई था। बियाह कई के आरन भगाए के नहीं आरन, जो ऐसे तुम्हें भगाई देबो हम भागी जाब। अच्छा, तब नहीं जाबे, हाँ? बिल्कुल नहीं जाब। केकरे साथे ते रहबे, हाँ? ये तोका राखी, हम तो तोका बिल्कुल ना राखब, बिल्कुल भी नहीं। तबे चित से निकल गए, दिल से निकल गए, दिमाग से निकल गए, बस घर से निकलना बाकी है। निकल जा हमरे घर से। नहीं निकलब, यही घर में रहब, यही घर में खाब, यही घर में मरब, यही घर में जियब। हाँ। केकरे साथे रहबे तब? तोका तो हम ना राखब। बुढ़वा के साथे रहब, तोहरे साथे हमें नहीं रहे खाए। हाँ, बुढ़वा के साथे रहब। हे भैया, देखे, देख लिया एकर असली चेहरा, ये हुआ एकर असली चेहरा। अब आए सामने। हाँ, भैया कहा हमरे बात पे तू विश्वास कर लियो, और ना विश्वास हुआ तो देख लियो, ये हुआ असल के चेहरा। मदरखनी, हमरे मर्द के राखे चली, अब भगतो नहीं बा हमरे घरा से। भाग रे भतार काटी, भाग हमरे घर से, भाग। ए बुढ़िया, नाई जाब। अगर ज्यादा हमें तंग किहू ना, हमें मारे के, गरियावे के कोशिश किहू ना, तो कही तब अत्याचार के जुर्म में सबके, पूरा घर भर के हम बच्चा बच्चा के अंदर कराई दिया। हाँ? अरे मोरे मैया, तो ते के रहबे, आ? तोरे मर्द नाई बाटे और का नाई है? क्या नाई बाटे तो केकर रहबे ते? बेटउआ तो हमार राखी नाई, हाँ, तो काहे रहबे, कौने नाते रहबे? और केकर रहबे? नाई रहे खाई यहाँ। रहब, अपने बुढ़वा पर रहब। जाने कि नाई, लेकिन यही घर में रहब। ए बुढ़ऊ, तू ठीक आयो? हाँ, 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 हम ठीक है। बाबूजी, हमें माफ कर दियो बाबूजी, ई कुल हमें ना चाहते हुए भी करे पड़त है बाबूजी, हमें माफ कर दियो। जान सकी था बच्चा, तू काहे नाते कुल करत आयु, सब हमरे वजह से करत ही ना बच्चा। सही बच्चा, हम बहुत भाग्यशाली हैं जौन इतनी नीक पतोह पाए हैं। हम बहुत किस्मत वाला है। ये लोग तोहे समझ नाहीं पावत है, लेकिन बच्चा, इस सबके पीछे हमहीं तुहे दुख दिहे है, हमहीं। हमें माफ कइ दियो बच्चा, माफ कइ दियो। तोहे कुल दिन देखे के परत है, माफ कइ दियो अम्मा। अरे बाबूजी, ऐसे तुम माफी मांग के ना हमें शर्मिंदा ना करो। उठो, उठो, चलो भीतर चलो, आओ, आओ, तुम्हें ऐसे दुआरे बैठे के जरूरत नाहीं है। चलो बाबूजी, आओ। ए भैया, भैया रे, देखा ते, देखा ते, कस फुसुर फुसुर बतुआत हईं दोनों मिला। ये शर्म लिहाज नाहीं बाटे। काहे नाहीं कुछ करत है रे भैया? काहे नाहीं कुछ करत है ननका? का करबे करी अम्मा, कुछ समझ में नाहीं आवत है। अब 100 नंबर बोलाई देई त सबके अंदर जाए के पड़ी। का करी, मनबे नहीं करत, एकदम मनबढ़ भई, निकलते नाहीं घर से। का करा जाए, समझ में नाहीं आवत है कुछ। भगाई बा, भगतो नाहीं बा। अरे तोहरे लोग कुछ भी कइ लियो, हम भागे वाली मइकी नाहीं ही। हाँ, हम अपने बुढ़वा के छोड़ के कहूँ ना जाब, जाने कि नाहीं। हाँ, बुढ़वा के जिम्मेदारी हमार है, बूढ़ बेला भइन, आखिर जवान मेहरारू के काम है। हाँ, बूढ़ा तोहरे में कौनो उ नाहीं रहि गा है कि तू अपने मर्द के ध्यान रख सको। ई से अब बुढ़वा के ख्याल हमहीं के रखे के पड़ी, जानी, और हमहीं चली जाबे तो ई बुढ़वा के ख्याल के रखी, बताओ? अरे बुढ़ऊ, कम से कम तू ही कुछ बोला, ई कुल का करत है तू, आय? मने हम तोहार बुढ़िया हुई, हम तुहे नाय देखाई तो जिंदगी भर साथ निभायन, अब बूढ़ बियला भय, बुढ़ापा आई गए तो तू हमार सथवे छोड़त है, आय? तू तो कुछ बोला, एका भगाओ अपने घर से, अपने जिंदगी से भगाओ बुढ़ऊ। ए बुढ़िया, वैसा कैसे भगाए जाई? हाँ? हमार मालकिन हुआ यहाँ। का करी दादा, ऐसा बोले परत है, माफ करियो। बोलाई, हमार मालकिन हुआ, नौकी मालकिन। हाँ, और यहाँ हमार ध्यान रख सकत ही, जवान हईन, और तू पुरनिया होई गए हयू। हाँ, तू हमार ध्यान नाहीं रख सकती, जानियो? तो यही से हमें मजबूरन ई कदम उठावे के पड़ा, हमें अपने पतोहिया का मालकिन बनावे के पड़ा। हाँ, यही से हमार घर का मालकिन पुरखिन हुए, हमार ध्यान रखी, हमार धन दौलत का मालकिन बनी। हाँ, यसे छुट्टी, हमसे छुट्टी तब तोहरे लोग पैबू, ना तो खोखे रहबू। ज्यादा कुछ बोलबू तोहरे सब, तो आजे का तोहरे सबके धन दौलत से, घर दुआर से बेदखल कर देब। सब अभी हमरे नामे है। खट्टे में जा, सब अपने छटकी पतोहिया के नामे लिख दिया। जाने कि नाहीं, ई सब हमरे पतोहिया पर प्रताड़ित तो करियो ना तोहरे सब, और ना ही कौनो गंदा नजर से देखियो, और ना ही कौनो चाल चलियो। जैसे हमार पतोह हई, खुश में ओकर रहे दियो, ओकरे खुशी में बिघिन ना डालियो, ना तोहरे सबके छत ना हम छीनत दियर ना लगाइब, जान लियो। हाँ। बुढ़िया, तुहूँ जान लियो, तुहूँ तो एक सेकंड ना लगाइब या घर से भगावत, जानियो? हाँ, तोहर कौनो काम नाहीं बाटा, लेकिन अगर पड़ी हुई एक किनारे, तो ही पड़ी रहो। हमरे ई नौकी मालकिन के बीच में ना आयु, बता जाई था। हाँ, सब जने सुन लियो। या भैया, बेटवा हो, बेटवा बन के रहो, ज्यादा मूड़ी पे चढ़े के कोशिश ना करो, ना तेल धइली, अब सरकाई दिया मूड़ी पे, कि जाने कि नाहीं, और ई घर दुआर से भी सरकाई दिया अब। ए बाबूजी, वैसे बहुत बढ़िया डायलॉग मारे हो तू। Thank you, thank you पतोहा। हे बाबूजी, उठाओ, उठाओ, ज्यादा बातचीत ना करो, उठाओ, चलो। चलो, हम तो कहित है अंदर थोड़ा आराम करो तू, हाँ, तुम्हें आराम के जरूरत है, उठाओ। हाँ, हाँ, दुल्हन, चलो। ये दखिनाही, ते तो कहत रहे कि आज छोटकी बहरे होई जाई, लेकिन बहिरे का और भीतर होई गई, वो बुढ़वा के साथ है। वो तो हमहू अचंभित हन रे दादा, देवरू बाबू नाई भगाए पाइन, अम्मो नाई भगाए पाइन। और तो और, कहूँ फुरे तो नाई इन्हन के दोनों जने के बिचवा में सही षड्यंत्र रचत रहा, हाँ? दोनों रख रखावल किए हइन, तबे तो कस कहत बाटी छोटकी। जा मोरे मैया, हमरे तो सोचे रहन कि हमरे ही सिर्फ लगाइब बझाइब, उनका सबके बारे में गलत उल्टा सीधा अम्मा के भरब और उ सीन दिखाई देब, जौन हमरे सब तेलवा गिराई के ऊपर चढ़ाई दिया रहन जानो, गिर परी रही बुढ़ऊ के ऊपर, तो कुल देखाए के अम्मा के भर दिया जाए। लेकिन यहाँ देखी तो सच में, सच में ई छोटकी बुढ़वा के जानो राखे है। हाँ रे दखिनाही, हमरे सबके चाल चले के जरूरते नाहीं रहा जानो, हमरे सबके चाल हमरे सब पे भारी पड़ गए। हाँ, ई तो पूरे बुढ़वा के राखे है ई। भैया, भैया, अब का हुई, का हुई भैया, ऐसे कब तक चली? अरे अम्मा, तू घबराओ ना, घबराओ ना अम्मा, भाई कौनो कदम उठावे लायक नाहीं है। हाँ, नाहीं जानत नाहीं हो, घर से तो बेदखल होबे करा जावा जाई और ऊपर से तोहार जिंदगी खराब हो जाई। जिंदगी भर बाबूजी के जिंदगी में बैठ जाई, तब का करा जाई अम्मा? ऊपर से जौन हमरे सब रोडे पे आइ जावा जाई, तौन अलगे। चुपाई मारो अम्मा, कुछ ना कुछ जरूरे करबे, न जल्दी अपने घर से खदियारब। हाँ। ए बाबू, अब तू ही सहारा है भैया। मर गए होत बुढ़वा तब्बो नाई वतना खलल, लेकिन जीते जी अपने पतोहिया का राख लीस रे दादा, हमरे बहुत खलत बा, बहुत खलत बा रे बपाई। या दुल्हन रहे दो, गोड़ वोड़ दबावे का, ई कुल ना करो बच्चा, हमरे घर का लक्ष्मी हो, गोड़ ना छुओ, ना छुओ हमार बच्चा। अरे बाबूजी, ऐसन लक्ष्मी कौन काम का है जौन महतारी बाप के सेवा ना करे, हाँ? आखिर हम नाई करब और केउ नाई करी, त तोहार गोड़वा आखिर के दबाई, बताओ? और तू चाहतो भी नाई हो कि जौन राज हम अपने अंदर दफन किए ही, केहू का और बताई कि अम्मा के बताई, जौन अम्मा आए तोहार गोड़वा दबावे। जब केहू जानी नाई तो करी कैसे? तो जब हम जानित है बाबूजी तो हमें करे दियो। हाँ, जब तोहार गोड़ पिरात है बाबूजी तो हमें दबावे दियो बाबूजी। हाँ, हमें अपने फर्ज से ना अलग करो बाबूजी, हमें करे दियो जौन हम करीत है। ठीक है बच्चा, करो, हम नाई तुहे रोकब, दबाओ, लेकिन हमें पता नहीं काहे अच्छा नाई लागत है। तो ठीक है ना बाबूजी, अच्छा नाई लागत है तो हम अम्मा से कह देइत है ना, अम्मा से कह देइत है, उनसे कह देइत है और सबसे कह देइत है कि बहुत बहुत बड़ा आफत आवे वाला है घर में। नहीं बच्चा, तुहे हमार कसम, तुहे केहू से कुछ कहे के जरूरत नहीं बाटे। नहीं, हम केहू के दुखी नहीं देख चाहित है, बस हम सबके खुश देखे चाहित है। बच्चा, केहू से कुछ ना कहो, केहू से कुछ ना कहो। फिर कसम में बांध दियो बाबूजी, ऐसा तब हमें कसम में बांधे रहे हो, और आजो कसम में बांधत आयो। आखिर ऐसन काहे करत आयो? काहे, काहे नहीं सबके बताई दियत आयो? काहे बाबूजी? देखत आयो कितना लांछन लागत है, कितना बेइज्जती हुअत है। और तो और तोरे भैया के नजर में हम एकदम गिर गए हैं। हमें पापिन समझत आइन, अत्याचारिन समझत आइन, बेशरम समझत आइन, छिनरी समझत आइन। बाबूजी, देखते आयो तू, काहे नहीं सबके बताई देते हो, काहे नहीं? हमें माफ कर दे दुलहिन, माफ कर दे हमें, हम ना बता सकते। हम अपने ये जानो करेजा पे पाथर रखे हैं, हम केहू के दुख में ना देख सकित अपने परिवार के, हम सबके खुशी ना छीन सकित। हमें माफ कर दे दुलहिन। बस कुछ दिन का और बात है, ओकरे बाद में हम सबके सब कुछ सच सच बताई देबे, लेकिन अभी हम नहीं बता सकते दुलहिन, नहीं बता सकते। अच्छा ठीक है बाबूजी, रोवा ना जाए, जैसन आपका इच्छा, आपका जब मन कही तब आप सबके बतायो। बाबूजी, रोवा ना जाए, रोवा ना जाए बाबूजी। ऐसन जानत होतन कुल लच्छनी औरत आवत बा हमरे घर में, त कबो बियाहवे ना करतेन अपने बेटवा का। जाओ, इतनी बेशरम बेहया औरत मिल गए हमरे बेटवा की जिंदगी, हमरे बिटिया की जिंदगी मार से एकदम तबाह कई के रख दीस। देखो, शरम लिहाज कुल धोए धाए के पिए है। कस बुढ़वा गोड़ दबावत ही, बुढ़वा देखा, बाहों में लिए कति लटकत बा पतोहिया का, देखा कैसे। जाओ दादा, कौन घोर कलयुग चलत बाटे, हाँ? जब बुढ़वा हुई मेर का बा इतना बेशरम है, त पतोहिया ना हुई, हाँ? जाओ दादा, कैसे घर चली आजकल? ऐसे सबके घर के पतोह, ऐसे सबके घर के बूढ़ निकरी गई जइहैं, त कैसे घर दुआर चली दादा? त बूढ़ और पतोह के रिश्ता त एकदम बदनाम होइ जाई, बदनाम। फिर जिंदगी में ना केहू पतोह के ऊपर विश्वास करी, ना केहू बूढ़ के अपने ऊपर विश्वास करी। जाने रहन बूढ़ बुजुर्ग भए हमार जिंदगी भर के साथी बनिहैं। हमरे इतना दिन तक निभाएन साथ, अब हमार साथ बुढ़वा जिंदगी भर नाई छोड़ी, लेकिन जिंदगी भर तो नाई छोड़े, लेकिन हाँ, अहम वक्त अब छोड़ दी, जब एक दूसरे के हमरे सबके साथे रहे के चाही, तब उ पतोहिए के पटाई लिहिस, पतोहिए का है। का का देखाई के पतोहिया में, बता। जवानी में कम आग जोते रहे होइहैं बुढ़ऊ, जौन यह समय आग जोतत है, नाई केहू पाइन पतोहिया के पटाई लिहिन। वह कहावतिया है, बुढ़वा पटावे पतोहिया के रे दादा, छी, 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 छी। हम तो ई कुल देखे चाहित नाई बा, लेकिन का करी, मजबूरन या घर में है ना, हम ई घर में 1 मिनट ना रही, इनन के दोनों साथे देखी। आई था बाबू से कह दी था कि हमहूँ अपन कपड़ा लत्ता साड़ी धोती पैक कइ ली था, आ तुहूँ अपन पैंट बुशर्ट कुल पैक कइ लियो। निकल जावा जाए घर से, जाए भीख मांग के खाई लिया जाए, लेकिन इन्हन पपियवन के मुँह नाई देखा जाए। इनके पपियवन के मुँह देख लियो सुबेरे सुबेरे ना, तो जानो पाप है, पाप। घोर कलयुग चलत है, घोर कलयुग। का बुढ़ऊ टुढ़ऊ, तोहरे ऊपर बहुत विश्वास रहा हमें, लेकिन यस हमरे साथे विश्वासघात करबो हम नाई जानत रहन। तोहार नरके ठिकाना ना लागी बुढ़ऊ, तोहरे किया परी किया। भैया रे, भैया, ए भैया। हाँ, ए अम्मा, तू ही काहे भर जाबू? हमहू चलब घर दुआर छोड़ के। इनन के हमहू नाई मुँह देखे चाहित है। ऐसा धन दौलत आग लागे जरी जाए। हमहू ना रहबे इनन के साथे। अम्मा, आ बच्चा, पैक कइ लियो कपड़ा लत्ता जौन पैक करे के हुए। चल चलो हमरे सब, भाग चला जाई घर दुआर छोड़ के। उ नाई भागिस तो हमें तो भाग सकित है। दखिनाही, ए दखिनाही, तहूँ पैक कइ ले रे, कहाँ है? आई था ललका जीजी, अपने पैक करा, हमहू पैक करीत है। कपड़ा ही है, हमहू जाई था अपने नैहरे। या बाबू, बाबूजी, बाबूजी सब जात है घर दुआर छोड़ के, बाबूजी फाव होई, कहाँ जइहैं लोग? का करा जाई बाबूजी? हे बाबूजी, जेकर खुशी चाहत हयो ना, उहे सब ये घर से निकरे चाहत बाटे। बाबूजी, ई कुल छुपाए के सिर्फ और ये लोग के दुख दियत है बाबूजी, रोक लियो, रोक लियो बाबूजी, सब जात है घर दुआर छोड़ के सब। का करी बच्चा, का करी, कुछ समझ में ना आवत है, का करी का ना करी। कुछ ना करो, सुनो बाबूजी, बस बहुत होइ गए। हाँ, अब सब कुछ सच्चाई बताई दियो सब घर वालेन का, सब बताई दियो, बताई दियो बाबूजी, बताई दियो। हमें तो रोके हो बताए से, लेकिन अपने बताई दियो। काहे से अभी ये और नाई छुपाई जाई हमसे और नाई तोसे, सब परिवार वाले बिखर जइहैं, यहर वहर होइ जइहैं, फिर परिवार टूट जाई बाबूजी। रोक लियो बाबूजी, रोक लियो। हाँ बच्चा, अब कुछ तो करे ही परी, जवन नाई चाहत रहे ना, उहे करे के परी, उहे करे के परी बच्चा, उहे करे के परी। ए बाबू, बहुत अरमान से ई घर दुआर बनवावा गए रहा। हम हमार बुढ़वा मिलके कि हमार लड़के बच्चे, हमार धिया पतैया अच्छे से करिहैं, खइहैं, रहिहैं। हमरा सब जिंदगी गुजार के आखिर बाद में आँख मून लिया जाई दुनो परानी। लेकिन नाई जाने रहे, आँख मूने से पहिले ई कुल देखे के परी, कुल दिना आई कि घर दुआर छोड़ के जाए के परी। ओकरे बाद में पतोहिया से बुढ़वा पटि जाई, नहीं जाने रहे कि एक ठो बियाह करब, अपने बेटवा का जिंदगी एक तो खराब करब, ऊपर से अपनो जिंदगी खराब करब। नहीं जाने रहे भैया, नहीं जाने रहे ई बियाह के बाद मेरे ऊपर इतना मुसीबत आवे वाला है, इतना बड़ा मुसीबत आवे वाला है। वही अम्मा, जाए दो, कौनो बात नाई है, जाए दो। अम्मा से अच्छा से नीक घर दुआर बनवाई, मेहनत मजदूरी कई के, कुछ भी करब अम्मा, तोहरे आँख में कबो आंसू नाई आवे दियब। चलो, चलो, तोहरे भर नाई, ई दुनो भौजाई के भी हम जिम्मा लियाइत है। भाई लोग कमात हइन बाहरे, धीरे धीरे पैसा रुपया भेजिहैं, धीरे धीरे कहूँ दूसरे जगह घर बनवाई के अपन रहा जाई नीक से। तो अधिक भाड़े किराए पे हियर घर ढूंढ के रहा जाई, धीरे धीरे कष्ट कट जाई। रहे दे दुनो जनी के घर में, ये दुनो जनी के हम सकल नाई देखे चाहित, सकल। हमरे सबके ये घर से निकल जाना ही उचित है। चलो अम्मा। ए दखिनाही, सोचा गवा गए रहा कि ऊ छोटकी के घर से निकाला जाई, लेकिन का पता रहा कि हमरे ही सबके घर से निकले के परी। मैं घर छोड़ के कहूँ जाए मन नाई कहत, नैहरे जाब, कई दिन हमार पैठारी लागी, नैहर के मनई कई दिन हमें राख लिहैं। अब तो हमरे सबके दर दर के ठोकर खाए करिए छोटकी, अब का हुई हमरे लड़कन बच्चन के, का हुई, का हुई रे छोटकी? अरे दीदी, हम मझिलकी हुई, हरदम तू भुलाई जा रही हो। अब का करबो दीदी, जौन लिखा बदा तो ना, जौन होबे करी। का सोचा गवा गैरा गड्ढा दूसरे के लिए खोदा गवा गैरा, गिर खुद ही गवा गए। लेकिन वो लोग तो भगावत है नहीं, लेकिन तब कुल देख रहे नहीं जात है ना घर में। अब ससुइया जात ही, देवरो जात, हमें दोनों जने के रह के कौन फायदा बाटे, हमरे सब चली जाए और का। आखिर जब दोनों जने हित मित बन गई तो कुल देख जाई या घर में रह के, हाँ? अच्छो नाई लागी। ई नाते अब यहाँ से घर में से निकल जाना ही हमरे लोग के उचित बाटे। इससे अच्छा है कि जहाँ बूढ़ा जात है, जहाँ देवरू जात है, चलो चल के वहीं रहा जाई। हाँ, नहीं के हम सोचे रहे नैहर जाए, लेकिन सही कहा थी, नैहर भाई भौजाई कितना दिन तक राख लिहैं, महतारी है, बाप है, ये नाई बाटे। हाँ, नहीं के कहा नाई है, चाहे सासुर, चाहे नीक, चाहे बेकार, वो अपने रहत है। तो यही नाते अब जहाँ बूढ़ा, जहाँ देवरू जइहैं, जहाँ जावा जाए और का रे दीदी, और का। कबो कबो सोचित है ना कि कुल ना करा गवा गए हुअत, हाँ, तेल वेल ना गिरावा गए हुअत, और छोटकी के बुढ़ऊ के ऊपर ना गिरावा गए हुअत, तो आज कुल दिन नाई देखे के पड़त। आखिर बाई चांस उनके सबके बीच में अगर रिश्ता वही रहत, तबो छुपे तौर पे रहत, बूढ़ा के घर से ना निकले के पड़त, देवरू ना निकले के पड़त, हमरे का ना निकले के पड़त। हाँ, अपन जौन करतिन तौन भीतरे भीतर पकौतिन, हमरे सबके का रहा, हमरे सब अच्छे से खुशी से ठाठ से जिया खावा जात रहा, को कमवा बूते नाई करा जात रहा। आखिर जहाँ जावा जाई तहाँ काम बूते नाई करे के परी, कहाँ बना बनावा मिलत रहा, खा जात रहा, पिया जात रहा। छोटकी केतना सबके ध्यान देत रही, लेकिन ना जाना जावा जात रहा कि उ मेर के बाटी अंदर आई अंदर। चला बाबू, चला, चला ई घर दुआर छोड़ के। हमरे साथे साथे तोहरो जिंदगी बर्बाद होई गे हमार बच्चा, तोहरो जिंदगी बर्बाद होई गे। हे भैया, हे बूढ़ा, कहाँ जात ही हो तोहरे सबे जने घर दुआरवा छोड़ के? कहाँ जात हो? कहूँ भी जाई बुढ़ऊ, तोसे का मतलब? तू तो पाई गयो ना अपन मेहरी, अब तू खुश रहो वही मेहरी के साथे। अब हम जाइत है, जाइत बाए हम, अब हम ना आइब लौट के जिंदगी। बुजुर्ग भए, बस कबो भुलाई नाई, बुढ़ऊ जाई त खुश रहो, अय्यासी कराई पतोहिया के साथे। जवान बनी गया हो, डाई वाई लगाई के अय्यासी कराई। हम जाइत अपने बेटवा के लेके, अपने पतोहुन का लेके जाइत है। हे जी, हे अम्मा, तोहरे सब हमार बात तो सुने से रहियो, यही से अब हमार बात सुनबो ना करो। अब जौन कहे सुने के तौन बाबूजी के कहे सुने के, इनका बात सुन लियो अम्मा, सुन लियो तबे जाओ, तबे कौनो कदम उठाओ, सुन लियो एक बात। बेटा, हमें अपने जबान से अम्मा कहे ना, तोहर केउ होई नाई, तोहर केउ होई ना, ना ते हमार केउ हो, जाने? अम्मा, तारी से अम्मा ना कहे, बताई देइत है, ना फिर खैर नाई तोहर, बहुत बुरा होई जाई तोरे साथे। हाँ, कही तब अपन आपा खोई देबे हम, ते हमार केउ नाई हो केउ। अच्छा, तो कौने हक से ते हमरे अम्मा का अम्मा कहत है, आ? हमरे अम्मा की जिंदगी में आग लगाई दिए, हमरे जिंदगी में आग लगाई दिए, हमार परिवार मारे बिखेर दिए। होत के हमरे अम्मा से अम्मा कहे वाली, हमार ते केउ नाई हो, जाने? हम तो तोका अपने दिल से, अपने दिमाग से कब से कब के निकाल के फेंक चुका ही, बस ये घर से निकाले के बेरी है। लेकिन जब नाई निकाल पाए, तब अब हमरे खुदे निकरे जाइत है। रहा तोहरे दोनों जने ठाट से, रहा बाबूजी, वो तो कही तो बा कि शर्म लागत अपन बाबूजी कहत, कारण कैसे हम तोहरे दोनों जने के बेटवा होई गए ना, कही तो बा कि तोहर बेटवा हुए पे अपने आप पे हमें कहूँ चिढ़ लागत है। बाबूजी को काहे करे, गाँव मोहल्ला समाज टोला सब थूकत बाटे। हाय रे, हाय रे, करत है माथा धई के। तोहरे सभी को कवन करम करत है हमारे? शर्म लिहाज नाई बा तोहरे सबका, नाई बा तोहरे सबका, बताओ। हाँ बाबूजी, कुल तोहरे सब पे शोभा नाई होता है। मने अपन घर दुआर होते हमरे सब छोड़ के जाई थे, कुल करम करत है, अच्छा लागत है। चार महीने हँसी हसारत करावत है, मोहल्ला टोला पड़ोसी सब देखत है, हँसत है। ओ देखो पतोहिया के राख लीस बुढ़वा, ओ देखो पतोहिया के राख लीस बुढ़वा। ई कुल नीक लागत है बाबूजी, कुल करवावत है, आ? नीक लागत है। वही बेशरम औरत का काहे नहीं भगाई देते अपने घर से? बस करा दुलहिन लोग, ए भैया, बुढ़िया, बस कर, बस कर, अब बोलना बस कर, होइ गए। अब एकर ऊपर इंजाम पे इंजाम लगाना बस कर। तोहरे लोग जानत है कि कितनी अच्छी हमार पतोह बाटी, एकरे आंचल पे कौनो दाग नाई है। अरे ई तो अपनों के लिए अपने आंचल पे दाग भी लगावे के स्वीकार कैली, ऐसन पतोह ही हमार। ई कौनो कुलच्छिनी नाई, उ जनम के सीता हुए सीता। और सीता जैसन पवित्र, पवित्र औरत पे इतना बड़ा तोहरे सब लांछन लगाओ तो शर्म नाई लागत है तोहरे सबका? आय, काहे ऐसन करत है तोहरे लोग, काहे? बाबूजी, ई हमरे सबसे कहत हो कि हमरे का करी था? अरे का तोहरे सब करत है, तोहरे सबके अकिल में पाथर परि गा है। बाबूजी, ई औरत का हम तो वही दिने भगाई दिए चाहत रहे, घर से निकाल दिए चाहत रहे, लेकिन तू ही, तोहरे वजह से ई घर में बाटी ना, हम अपनी जिंदगी से ई घर से कबे ना एक आम दूर खदियर दिए हुआ तन। ये सब हमरे सब ई घर से निकलत, एकरे साथे तो हमरे सब बिल्कुल ना रह सकित है। और एका तो सीता का नाम दिया थे, सीता का नाम दे के ना सीता जी के बेइज्जती ना करो बाबूजी, बहुत होई गए, अब बस करो। एकर मकसद हमरे बाखूबी जानी था, एकर मकसद सिर्फ तोहरे धन दौलत पे है, तोहरे नाई बाबूजी सारा धन दौलत फाटे के नाते ही हमरे घर में प्रवेश किए है। एका अबही भी समय है, निकाल दे अपने जिंदगी से बाबूजी, और ई घर से, नहीं तो दीमक की तरह घर, सारा घर हमार खाई लेई, और हमरे सबके जिंदगी, हमरे सबके खुशियाँ खाई लेई। बाबूजी, निकाल दो एका अपने घर से। बस भैया बस, बहुत होइगा, बोले ना हमरे पतोह के खिलाफ, हम एक शब्द नहीं सुन सकीता है। बाबूजी! ए बाबूजी! बाबूजी! तुम्हें का भा बाबूजी? उठा! ए बाबूजी! बाबूजी! ए बाबूजी का, का होई गए? ए, का होई गए हमरे बाबूजी का? का होई गए? जी, जल्दी से एम्बुलेंस बुलाओ। बाबूजी का कुछ होई गए। बुलाओ, बुलाओ एम्बुलेंस जल्दी से। बाबूजी का हमरे कुछ नहीं भा है, एम्बुलेंस बुलावे के जरूरत नहीं है। तू ही टेंशन दिए हमरे बाबूजी का, तबे हमारे बाबूजी बेहोश भए, बाकी हमारे बाबूजी ठीक हैं, जाने। नहीं जी, ऐसन बात नहीं है। जवन बाबूजी तोहरे लग से कहे जात रहे, उ कहे से पहले बेहोश होई गए जी। जब बाबूजी नहीं कह पाए तो हम ही कही था। या बाबूजी, तू हमें वचन दिए रहो ना, कसम धरा रहो, हम सचरन अपने मुँह से लोग के नहीं कुछ बताए, लेकिन हमें आज मजबूरन ये लोग से अपने मुँह से ही सब कुछ बतावे के पड़ी। बाबूजी, हमें माफ कर दियो। ए जी, जवन कुछ सोचत रहो हमरे बाबूजी के बारे में, उ सब गलत रहा जी। सच तो ई रहा, ई नाते हम बाबूजी के इतना सेवा पानी करत रहन कि उन्हें ब्लड कैंसर है, ब्लड कैंसर। ये का? हाँ जी, हम सच कही था, लेकिन ये चीज हम शादी के पहले ही जानत रहे, लेकिन बाबूजी हमें मना करी ना तो लोग से ना बतावे के लिए। और जौन बाबूजी के ऊपर हमें देखे रहो, उ सच तो ई है कि तेल गिरा रहा, हम फिसल के बाबूजी के ऊपर गिर पड़ी रहन, बाकी और कौनो बात ना है। और जौन हमें भगावत रहो, तब हम कहन, बाबूजी के साथे रहब। उ हम सिर्फ बाबूजी के ख्याल रखे के नाते हम झूठ बोले रहन जी कि हम बाबूजी के रहब तो ख्याल रख सकब, बाकी नहीं, बाबूजी घुट घुट के अकेले तड़पिहैं तो मैं उ चीज अच्छा नहीं लागत ना। हम अपने आप के बहुत कोसतन यहाँ से जाए के बाद, यही नाते हम बहाना बनाई के झूठ बोल के तो अलग से हम बाबूजी के साथे रुकी गए। बाबूजी के गोड़ दर्द हुए तो गोड़ दबाइन के, टाइम टाइम से खाना पानी, दवाई दर्पण कुल के हम ध्यान रखत रहे। अब बाबूजी का ही आखिरी स्टेज चलत है, आखिरी स्टेज। आखिरी स्टेज? हाँ जी, आखिरी स्टेज चलत है। बाबूजी ज्यादा दिन ये दुनिया के मेहमान नाहीं है, बस तोरे सबके खुशी के नाते ये बात छिपाए के रखिन कि तोरे लोग दुखी ना हो, तोरे लोग हमेशा खुश रहो। सिर्फ अपने परिवार के लिए ई सब किहिन। हमहू तोरे सबके खुशी के लिए ही किहे हैं, हमें माफ कर दिया। ए ललका जीजी, ई तो छोटकी हमरहुन से बड़ी होइ गई रे। देखा ते अपने परिवार के लिए कितना बड़ा बलिदान दे दीस, अपने दामन पे दाग लगाए दीस, लांछन लगवाए लीस, लेकिन ई घर से नाई गई। सिर्फ अपने परिवार के देखभाल करे के नाते। कितना बड़ा दिल, कितना बड़ा करेजा बा छोटकी के। अपनों के लिए कुछ भी कर सकत है ललका जीजी, कुछ भी। यही कहत है दखिनाई, एक ठू हमरहू पतुआ होई, एक ठू एनहू पतुआ होई। ये अपने परिवार के लिए कुछ भी कर सकत है, लेकिन हमरे सब अपने स्वार्थ के लिए कुछ भी कर सकित है। हमरे उनके में बहुत जमीन आसमान का फर्क है दखिनाई। हमरे सबका माफी मांग ले, चाहे हमरे सब बहुत बड़ी गलती किए हैं, बहुत बड़ी। सही कहत हो ललका जीजी, हमरे सबका माफी मांगे चाही, नहीं हमरे सबका भगवान नरके ठिकाना न लगइहैं। अगर ई सीता औरत हमरे सबके माफ ना करिस तो हमरे सबका नरके ठिकाना न लागी। हे मालकिन, कतना कुल अकेला झेला, देखत सुनत कुल चली आयु करत। हम कैसे तोहार शुक्रिया अदा करी? एक ठो बाबूजी के कहे के वजह से सब बात छुपाए के रखियो, अंदर ही अंदर बाबूजी के देखियो भालियो, सब कुछ करियो धरियो। हमरे सब तुम्हें गलत समझन मालकिन, हमरन के माफ कर दो मालकिन। सही में तू सीता जैसन नारी हो, तोहरे दामन पे कौनो दाग ना है, तू बहुत अच्छी हो। तू सीता जैसन पवित्र है, हमें माफ कर दो मालकिन, माफ कर दो। हाँ दुलहिन, मेहरारू हम रहन, लेकिन अपने पति का हम कबो समझ नाई पायन, ना उनके देखभाल कर पायन अच्छे से। ई कामे काजन, लड़का बच्चा, घर दुआर, चौवा चांगर में बाझी रहत रहे, लेकिन कबो अपने पति के ख्याल नाई रख पावत रहे। लेकिन पतोह होई के तू हमरे पति के कितना ख्याल रखियो। जुग जुग जियो हमार बच्चा, हमें माफ कर दो, हम तोहरे ऊपर बहुत बहुत इल्जाम लगाएन, बहुत गलत कहन, भला बुरा कहन। हम माफी लायक तो नाई हन, लेकिन बच्चा हमें माफ कर दिहु, होइ सके तो माफ कर दिहु। हे छोटकी, सही कहे ते, कौनो पापी नाई है, कौनो कुलच्छनी नाई है। ते दिल के बहुत साफ है और सीता जैसन पवित्र है। उ तेल दूसर केउ नाई गिराए रहा, हमरे दोनों मिला गिराए रहे। काहे से तोर घर में बहुत नाव हुआ रहा ना, ई नाते हमरे सब तोका सबके नजर में गिराए चाहत रहन, ई से हमरे सब तोका बाबूजी के ऊपर गिराए दिहन। हाँ छोटकी, हमरे सब ई षड्यंत्र रचे रहन कि तोका ई घर से बाहरे खदेड़ दिया जाए, ई से तेल गिराए के हमरे सब बुढ़ऊ के ऊपर तोका गिराए के सबकी नजर से तोका गिराए चाहत रही, घर से भगाए चाहत रही कि जब तू घर से चली जाबे तो हमरे सब ई धन दौलत दोनों जनी बांट लिया जाए। लेकिन हमरे बहुत गलत रहन छोटकी, ते बहुत अच्छी है, ते अपनों के लिए कुछ भी कर सकत है। आज जान गए ते सीता नहीं, सीता मैया से भी बहुत बढ़ के है। जय हो सीता मैया, तू यही जन्म में आई हो ई छोटकी के रूप में। हमें माफ कर दियो, माफ कर दियो छोटकी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई है, हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो छोटकी। अच्छा, तो ई कुल सबके पीछे तोहरन के हाथ रहा है। बस ये जानो, वही दिन छोटकी पतोहिया ना जाए के ई घर से बहुत बड़ा उपकार कर दी हमरे सबके ऊपर है। वही दिन अगर चली गए हुआ तो आज जब सच्चाई पता चलत ना तो हमरे सब कहूँ मुँह देखाए लायक नहीं रह जाते, अपने ही नजर में हमरे सब गिर जाते कि इतनी अच्छी पतोह के भगाए दिया गवा गा, बहुत बड़ी गलती करा गवा गा। आज जान गए कि हमार पतोहिया जैसे रही तैसे रही। बहुत अच्छी है, कौनो पापिन नाई, पापिन तो हमरे रहन और हमार ई बड़ बड़किन पतोहियन रही। हे बच्चा, माफ कर दियो, हो सकी तो माफ कर दियो। अम्मा, माफी मांग के हमें शर्मिंदा ना करो, बस जल्दी से एम्बुलेंस बुलाओ जी। हे ना, बाबूजी का ले चलो हाली से, हमें बहुत डर लागत है, ले चलो बाबूजी का हाली से, जल्दी बुलाओ जी। हाँ, हाँ, हम बस अबही फोन करी था, बाबूजी का कुछ ना होए पाई। हम तन मन धन कुल लगाई दिया बाबूजी का ठीक करे में, बाबूजी ठीक होइ जइहैं, हमें विश्वास बाटे। जेकरे साथ इतना अच्छी पतोह बाटी, देखभाल करे वाली, इतना अच्छा परिवार बाटे, तो बाबूजी का कुछ ना होई, टेंशन जिन लियो तू। बाबूजी का अच्छे से अच्छा डॉक्टर के देखावा जाई, ओकरा ने बाबूजी का ठिकवाए के ही माना जाई। बोलाई था हम अभी एम्बुलेंस। हाँ जी, बाबूजी का कुछ नाई होई। हम भगवान से यह प्रार्थना करब कि हमरे बाबूजी के जल्द से जल्द ठीक कइ दियो। हाँ, हमें विश्वास बाटे कि भगवान हमार बात नाई कटिहैं, जल्द से जल्द हमरे बाबूजी के ठीक ही कइ दिहैं। ठीक हो जाए हमारे बाबूजी, कुछ नाई होई, नहीं, कुछ नाई होई। तो हे भैया, दीदी, बहनी लोग, हमरे बाबूजी के लिए प्रार्थना करो कि हमारे बाबूजी जल्द से जल्द ठीक हो जाए। और वीडियो अच्छा लाग होई तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दिहो और बेल आइकन दबाए ना भूलो। और फिर मिलब एक नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर।